चलिए बढ़िया भैया, आए हैं तनी हाल चाल पूछ ले, तबीयत ना इनका सही बे भैया, हॉस्पिटल से आई हैं। और ओ भैया बढ़िया, कैसे बाड़ा भैया? आराम बा? ऐसन बोलत नाहीं है हो। रुको जरा, सबर करो, बोला धक्का मुक्की नहीं करने का। डॉक्टर ने फालतू लोगों से बात करना मना किया है। तब कहाँ भले में बुलाई जाए, हम सब फालतू आदमी है। का हाल चाल पूछे आवा है तो का हाल? रुको जरा, सब डॉक्टर फालतू बोलने से मना किया है। तब ऐसे देखावे चाहे ना, ऊ, ऊ, ऊ करत है जौन बा है, तो हम एक शब्द बोल ना सकत है मुँह से, हाँ? का भला ना भला ये यहाँ एक कैसे आवे आदमी हाल चाल पूछे तो ऊ, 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 पावे है मोबाइल देखावत है उल्टा पुल्टा वही हमारे, हैं? ये तो, ये देखा, फालतू हम ना ये जाना। जात है, चल। दुई आखर बोल ना सकते, मुँह से हम, अरे है, वही जौन बाहर नौटंकी है। जा। हाँ। आइए।